हाँ बच्चा, सुद्धे खात पियत हियो, जुगुर छल्ला। हेलो, हेलो, कटि ग का फोनवा बच्चा? नाही अम्मा, नाई कटा है, बोल अम्मा। अब बच्चा, कल्हिया तू रोवत रहिउ, तो तहार बप्पा कहत रहे कि आज फोन कइके रोवत रही कानी काहे, कोनो बात होइ गा है का बच्चा तोहरे घरा? अम्मा, फोनवा हैंड फ्री तो नाई करे है, केउ सुनै आरी बगले का है? अब बच्चा, ई का फ्री हैंड माने, हम नाई समझी तो बच्चा। अरे फोनवा का आवाजिया तेज तो नाई करे है अम्मा, केउ सुनत हुआ आरी बगले क? नहीं बच्चा, हमरे तेज वेज करे नाई आवत, तोहर बप्पा तेज कइके दइ दिहे रहे, तनिक कम सुन पावत रहन तो कहिन तेज कइ दियत है, यो कानी कहाँ चला गए, नाई धीम कराई दीत। अच्छा ई बताओ, जहाँ खड़ी ही वहाँ केउ अनकत वनकत तो नाई है कौनो बात? चलिए बुल जगही तो नाई खड़ी ही अम्मा? ओ नाही बच्चा, हम मंदिलवा लगा खड़ी बाटी, यहाँ केउ नाई आवत। अरे ये दखिनहा, अरे आज जुगुर छल्ली का पूरा बतिया सुनत मिल जाई हमरे लोग का। अरे के जाने ललका जीजी सुखाए हुए तो। अरे कुछ नाई सुखाए, देखो कहत नाई बुढ़िया कि तहार बप्पा कहत रहे जुगुर छल्ला रोवत रही। सुनी रहे का सुनत हियो, झूठा खड़ी हियो का? ए हाँ, ई तो सुनबे किहन है। हाँ तो चुप रहा, चुप रहा, सुनो चुपचाप। बहिनी, बहिनी जुगुर छल्ला, बोला पुतवा। अम्मा रे, बप्पा से दुई ठू धोती भेज दे, बूढ़ा हमार नाई पहिने ओहिने के दियत ही नवा साड़ी। कहत ही वही पुरनके में काम चलाओ। अरे हमार बच्चा, तू पुरनके हमें काम चलाओ, तू नाई जानत हो मेहनत मजदूरी तहार बप्पा करत है, तने खर्चा में हई, कहाँ से भेजवाई दी हमार बच्चा? अम्मा रे, रोज बूढ़ा ताना मारत ही कि तहार माई दादा तो नाई कुछ दई दियत ना। अरे तो बूढ़ा का माई दादा का दई दियत हो, पहिले अपन गिरेबान में झाँक के देख। उहे तो अम्मा, अब उलट के कहि दी ना, तो उहे वाली होई, छोड़ छोड़ौल होई जाई। जैसे बड़को चली गई अपने नैहरे, अलाक तलाक होई गए, लाई के दोहा पर कई दिहू तुहू बप्पा हम्मे, वैसे हमरो दशा होई जाई। अरे बच्चा, तब दोहा का फायदा उठाई के यह नाते करे रहन कि तुहे सुख रही। बुढ़िया जहिया मर जाई तहिया देखियो कितना सुख रही। सुख रही। बुढ़िया कुल अठवा कठवा आपन पढ़ावत बा वन्हाय। अरे बच्चा, लड़िकवा तो नाई न तुहे कुछ कहत होय। अरे अब मजा आई, अब मजा आई, बहुत कहत रही हमरे हसबैंड हम्मे बहुत मोहात है। अब भाई हो पोलवा खुली। अरे चुप रहा, चुप रहा, भली बस सुन ली बुढ़िया। अरे अम्मा, वो कल्हिया जवन करकच करे रहे कि काव बताई, हमार बड़े जोर से अधकपारी पिरात रहा, मुड़वा बहुत पिरात है। कहेन लइ चलो डांगडर का देखाई देउ, कहिन कि हम तुहें कहूँ नाई लइके जाब, हमार बड़ी बेइज्जती होई। अम्मा एकदम नौकरानी बन के रहित है यहाँ, न पेट भर खाए के मिलत है, न अपने मन के पहिने के। अरे हमार बच्चा, तुहे तो बहुत तकलीफ है तब। तो लाई क भाठ तो दिहे रहिउ। अरे बच्चा, का करी, चुपाई मारी का सहौ गहौ, नाई तो गाँव गढ़ी मजा लेई यहाँ। ई बताओ अम्मा, जौन तू कहत हिउ कि गाँव गढ़ी मजा ली, ऐसे जिंदगिया खराब नाई करे के चाही बिटियन के छिपाई के कौनो बात। हम तो रिस लागत है कि अब की आई तो सबका बताई दी गाँव भरे से। अरे बच्चा, जब एक दाईं तू इतना बड़ाई कई दिहू, तो अब केहू से कहबू तो सब मजा लीहैं, या तो शुरुए से कह देती कि हम्मे बज्जातिन सासू मिली ही, मरकहा मर्द। आ गलती तो हमसे भइबे किहा, का करी अम्मा, ई कुल जौन हमार सखी सहेलर गौंवा क हई, बहुत मटकत रही। अरे सबका ऐसे दुख होई, या झूठो बड़ाई करत ही, मटकत ही, त मारे रिस के हमहू करे लागेन। हाँ, तो बहिनी जब जानत ही कि कुल बिटियवे गौंवा के तकलीफ सही सही अपने ससुरारी में रहत ही, तो बच्चा वैसे बर्दाश्त करो, का करबू? रे अम्मा, हमार नाव कलबुट्टी धराए ही बूढ़ा, हम्मे हरदम कहिहैं कलबुट्टी करिखौ करिखौ। अरे हो, देखो जुगुर छल्लिया के समरे लोग से कहत रही कि हमार नाव प्रीति है। आवा अब की तब बतावा जाई वन्हा। इहे कुल बतिये रहा तब तो बड़की पतोहिया से छोड़ छोड़वल होई गई बच्चा। अरे तो तुहू अब बप्पा कहत रहे कि गरजू बियाह करी था बिटियवा बड़े सुख में रही, जान बूझ के हमार दोहप करे रहू तब्बो हमरे जेवरक नरक रहत है। अरे तो का करी बहिनी, का करी, जान दई दी? अरे देखियो, चाहे जुगुर छल्ली आई तो फिर बड़ाइये करी हमरे लोग से, कुकुरे क पूँछ सीधा नाई होत। हाँ तब का बड़े दूर का चलियो बिटिया ही। रसरी जर जा लेकिन ऐठन नाई छुटी। अरे ये दखिनहा बड़की जिज्जी होती तो आज मजा आई जात, उनहू सुन लेती। हाँ, दूध का दूध, पानी का पानी हो जात नहीं। हेलो, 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 कटि ग का बच्चा? नाही अम्मा, नाई कटा है, बोलो। अरे बच्चा, काहे इतना रिस में बोलत हो हमसे? अरे कहू तो गाँव भरे से कही और का करी कि बड़े तकलीफ है माई जुगुर छल्ला हमरे। नाही, केहू से कुछ नहीं कहे का जरूरत है, मजे लीहैं। अब की आइब तो इतना बड़ाई करब कि कान फाटी जाई सब जनी के। अरे हो देखो हो ललका जीजी, अरे ई बड़ी खराब है कलबुट्टी। आ नीक बा एकर किचकिल निकरत है। अच्छा बच्चा, तब रखी, जैसन वही बताए हमार पुतवा का करे। हमार बच्चा, तुम्हें बड़ा तकलीफ हुआ है। ना रो अम्मा, ना रो, नहीं के सुन ली। अरे बड़ी खतरनाक है जुगुर छल्लहिया। अरे ये तो कहो कुल सुने का मिल गया नहीं। अरे ये तो हैंड फ्री रहा तब पावा कहा सुने का जानी। रखी बच्चा। जैसन होई फिर बतायो, हमार बहिनी जियरा लाग रही, अब खायो पियो देहिया ना टूटे पावे। रखो अम्मा, तू हमार ऊपर वाले मालिक हैं। आ जाओ घरे, नाई केउ आइ जाई। अच्छा, अच्छा। देखियो। अरे बली बताओ ना दादा। हे ललका, अरे बड़की जिज्जी लगे फोन लगाओ, लगाओ, यहीं लगे बोलाओ यहीं। तनी कौनो खुशखबरी दइ दिहा जाए हमरे लोग। हे हाँ हो, सही कहत हियो। अच्छा बोलो ना, लगाइत है। हेलो, हेलो, हेलो। हाँ, के हो? अरे बड़की जिज्जी, मंदिलवा के लगा आओ, गौवा वाले मंदिलवा के लगा। हम दखिनहा इहे खड़ी है, एक ठो मजेदार बात बताई। अरे हम बड़े कामे फंसी रहेन, आज रहइ दियो। अरे नाही, चली आओ, जुगुर छल्ला का बात हुआ है। जुगुर छल्ला का? आई गई का हो? ये आइबू तब बताइब। अच्छा तब तो अइबे करब, आइत है। हाँ झट सेती आओ, रखित है हम। हाँ हाँ रखो रखो, हम कुल काम छोड़ के आइत है। वाह लियो, अरे दौड़ला आवत ही जिज्जी हो। अरे कैसन बात रहा हो? अरे बड़े जल्दी आई गयो। अरे तो मंदिलवा पिछवे घर है, केतना टाइम लागत है आवत। आओ जिज्जी, कौन बात हुआ हो? केउ है का जुगुर छल्ला घरस? अरे जुगुर छल्ला के माई नाई तोसे रहिया भेटानी है जिज्जी? हाँ हाँ, हमरे अगवे कहीं तिरपट्टे निकरी हैं और मुँहा बनाए रही कान कौन मेर हो, हम बहिनी पुछबो नाई किहन हो। अरे हमार जिज्जी, अरे हमहू ललका जिज्जी कुल सुनेन आज वनका। अरे जतना हमरे लोग से बड़ाई करत रही ना जिज्जी, ओतना लोलरी होत है ससुररिया में जुगुर छल्ला का। ए लोग से बड़ाई करत रही, हमार ना पीरीति है, हमरे सब 12 बजे खात है, हमें बड़ा सुख है। अरे माली हालत है जुगुर छल्लिया के। जौन बिटिया ज्यादा बड़ाई करे ससुरे को, उन्हें जानो कष्ट रहत है। हाँ, कुछ बिटिया अपने गाँव में हई, तनिको बड़ाई नाई करती, तो सही बात हो, उन्हें जानो वे संपन्न हई। हे, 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 तब उनका माई काव कही हो, जब एतना कुल बतिया सुनी अपने बिटियावा के? अरे जिज्जी, उनका माई कहीं कहो गाँव भरे के बताई। अरे तो उ कलबुट्टी कहती बाय कि कुछ ना बताए अम्मा केहू से। हाँ, और हमरे लोग से कहे रही पीरीति ना हो, कलबुट्टी कहती उनका बुढ़िया। बुझाराओ जान परत है कि ईंटवा के भट्ठवा पे ईंटा पाथली, बड़ा सान गांठत रही हमरे लोग से। अब की आवे तब धोवा जाए। ए, कैसे सुन लिहू फोनवा के बतिया तब? अरे हैंड फ्री रहा। बुढ़वा दइ दिहे रहा हैंड फ्री कई के। अपना चला गए रहा लगाए उगाई के दई के, अपन ये बतुआती रही। और हमहू और दखिनहा ऐसे जात रहन, तोहरे ही घरे आवत रहन जिज्जी। बस तो अधिक ठमक ही गवा गे कि अब लगे हाथ सुने लियो का करे खाए। अरे मर्दा मुहात है। अरे कुछ ना मर्दा, उनका मूड़ पिरात रहा, दवाई करावे नहीं ले जात, कहत कि हमार बेइज्जती होत है, तुम्हें नहीं ले जाब कहूँ। ओहो, तोहरे लोग तो बहुत कुछ जान गए। हाँ जीजी, पूरे जान गवा गए। अच्छा चलो बहिनी, पूरा काम छोड़ के आए रहन और बात तो बहुत बढ़िया बताई तोहरे लोग खुशी का। ललका जीजी, फिर यहीं अनके आवा जाई कहियो। अरे ऐसन कहत ही जान परे रोज हैंड फ्री रही नहीं। आ नाही हो, काम भरे के बात जान गई, अब का करे के बा, कुछ न सुने उन्हें आयो, नहीं कहियो बुढ़िया देख ली तो हो बवाल करी।